भैया हिसाइत बहिनी, एतना महुआ चुअत है कि बीनत बीनत जियरा कचाए जात है। बहुत काम ये हिसाइत है, जौने साइत महुआ चुए लागत है कि टाइम नाय मिलत है। का करी, सुबेरहिन 3 बजे राती क उठन है, गयन है गोहूँ काटन है, 9 बजे भर गोहूँ काटन है। अब फिर आयन है खेते महुआ बीनित हन, अबहीं भूख लाग है, अभी मंजनो दतुइन नाई करेन है, का करी? हमरे बूढ़ा जौन ही भाग गई बिटिया खिया, जैसे काम गरहात है वैसे में झोरा उठाए के बिटिया खिया भाग गई है। अब अकेले हम का करी, घरे करी कि बहरे करी कि गोहूँ काटे जाई कि महुआ बीनी? सही कहित है बहिनी। अरे बूढ़ा हमार कम से कम घरा रहती, कुछ न करती, दुआरा मुहारा देखती, दू ठो छगड़ी बकरी राखे हन, अब कोई खोल ले जाए, अब हम यहर वहर काम करी, अब दोपहरिया में जाबे तब खाना पानी बनेबे, खानो कोई नहीं बनवैया है। हमारे भूख के बहिनी जीव जात है, लेकिन अब का करबे करी, महुआ यहर को मारे कुल चुआ है, अब छोड़ के चली जाई तो गाँव के लड़के सब बीन डरिहैं, एक्को महुआ हाथे ना आई, तब बहिनी का करी? अब यही साइती गोहुआ काटे लायक होइ गवा। हाँ, नहीं तो गोहूँ काटे जाई संझा सुबेर की दोपहरिया भर महुआ बीनी। अब खाए पानी कब बनाई, कौनो टाइम ही नहीं मिलत है। हाँ, नहीं तो 11 बज गए, बहुत भूख लाग है। अब बीन ली तब जाई घरे, कुछ बनाई वनाई खाई वाई। का करी, अब चली जाई ना तो गौवा के लड़कवे ताका करत हैं, चट्टिनिये मेहररुए ताका करत हैं। जैसे जाओ खेतवा से नी, कैसे बीने लगी हैं, टोकरी भर भर बीन ले जइहैं। जेकरे पेड़ नाई है, तेकरे घरे महुए महुआ कुरवा रही। अब हमरे पेड़ है, तो हमरे कहूँ महुए न देखाई हाली से नी। पर साल 25,000 के महुआ बेचन है, असो बहिनी लागत है कि दसो हजार के महुआ न बीन पइबे। अरे हमार बूढ़ा रहती कम से कम, तो अवधी खतम महुआ बैठ के बीना करती, तो हम और घर कुल कमवा कर लेतन, फिर महुआ ढोए ले जातन। अब हम का करी, महुआ बीनी कि ढोई कि गोहूँ काटे जाई कि खायक बनाई कि छगड़ी बकरी चराई, का करी, बहुत काम है बहिनी। और जब से हमार बूढ़ा गई हैं, घरे हमरे बड़ी नुकसान होत है। हाँ, नहीं तो एक ठो चप्पल रखे रहन, 3 साल होइ गवा लाए रहन, अभी नवे चप्पलवा रहा, 3 साल के अपने पहिरन नहा, ज्यादा नाय पहिरन, तीन सरिया खाली पहिरन नहा। अब तीन चार बाजी ओमहन में यहाँ पौधन डलायन नहा, और 3-4 बाजी, 4-5 बाजी सिवायन नहा, वो भी बाकी नवे चप्पलवा रहा बहिनी, के जानी कवन चोट्टिनिया भतार काटी चोराए ले गए। हमरे गाँव के मेहरारू भतार काटिन नहीं के, अतना चोट्टिन ही कि का कहा, जैसे चप्पलवा निकारो तैसे ताका कहीं चोराए ले गइन। बतावा हाल करे, कम से कम 6-7 साल तो हम चप्पल पहिरते रहन, अब तीने सरिया पहिरन तैसे चोराए ले गए बहिनी। जइहा चोराए ले गए वही दिन पूरा दिन हम खाना नाई खाएन, खूब रोएन वही चप्पले खातिर। अब का करी, अब महुआ वैसे नंगे गोड़े आइत हन बीने, नंगे गोड़े गोहूँ काटे जाइत हन। नाई पैसा है कि चप्पल खरीद लिए, लेकिन अब खरीद के का करी, जब फिन चोराए ले गई चोट्टिनिया नहीं कहे, भतरा काटे चोट्टिनिया ही चोरी लगाए ले जात, चोरी कई ले जात ही हमरे घर से। और जब हमार बूढ़ा रही तब घर देखा करत रही, तब नाई चोराए पावत रही। अब चोराए ले गई चोट्टिनिया। अब हमार बूढ़ा जैसे ही हैं तैसे ही कहबे कि हमार चप्पल कोई चोराए ले गया, हमें पैसा दियो, हम चप्पल लेके आई। और एक तो हमरे मरसेधू जवन है, उनसे तो कोनो मतलबे ना है खेती बाड़ी से, ना कहिहैं लाओ खेतन चला जाए गोहूँ कटाए आई, ना कहिहैं महुआ खेतन चला जाए बगिया में यहाँ महुआ हुआ बीन डाली, और ना घर ही नुकिहैं, बस कि या जानी कहाँ आवारागर्दी में है निकल जाए, उनके दिन पास हो जाए। पिया आवारा होई गे ना, पिया आवारा होई गे ना, पीटै दूसरे कियर केवाड़ा, पिया आवारा होई गे ना, पीटै दूसरे कियर केवाड़ा, पिया आवारा होई गे ना। 16 खिड़की 10 महारा, पिया आवारा होई गे ना, 16 खिड़की 10 महारा, पिया आवारा होई गे ना, पीटै दूसरे कियर केवाड़ा, पिया आवारा होई गे ना। घर कई मेहरिया उनके मनहियो न भावे, घर कई मेहरिया उनके मनहियो न भावे, परुआसिन कई पीटै केवाड़ा, पिया आवारा होई गे ना। पीटै परुआसिन कियर केवाड़ा, पिया आवारा होई गे ना। 16 खिड़की 10 मोहारा, पिया आवारा होई गे ना। आवारा होई गे ना, पिया आवारा होई गे ना। पीटै दूसरे कियर केवाड़ा, पिया आवारा होई गे ना। अरे बहिनी, हाली हाली महुआ बीन ले चली अपने घरे, भूख लाग है। अब बहिनी तोहरे सभे तो बढ़िया से नी कूलर आगे बैठी होबो, बढ़िया पिक्चर देखत होबो, हमार रील सभे देखत होबो बहिनी। का करी, अभी हमरे तो भूख लाग है। आप लोग के तो बढ़िया बढ़िया खाना पानी बना होई, खाए पिए आराम से बैठत होबो छाहे छाहे। अब हम बहिनी यही घामे घामे रगड़ी थन, का करी। एक तो कुल है सही लगन चला है, कुल मारे बियाह गवन के परा है। हाँ, नहीं तो कुल हमार मुँहा उहा खराब होन जात है, मेकअप वेकअप कराए के आन है, अभी घामे घामे काम करी थन, करिया होई जाबे। बियाह में सबे जावे तब सबे कहिहैं करिया करिया ही। बहिनी अब ना जाई तब का करी? अब काल से मुँह मा ओढ़नी बांध के अइबे तब हमार मुँहा ना करिया होई। अतना महंगा महंगा मेकअप कराए का सब बर्बाद होइ जात है। अब बहिनी जाई थन अपने घरे, बनाए खाए आई, महुआ थोड़े धय आई, तब आई तब फिर बेनी। अरे बहिनी ललका, अरे हिया देखो, मोटका जिज्जी के खेतवा में तो कोई हइये नाहीं है। लाओ हाली हाली महुआ बीन लीन जाए, बड़ी महुआ चुआ है। और नहीं कहूँ मोटकी आए जाए तो एक्को ठो ना उठाए दी, हाली हाली चलो बीन लिया जाए। हाँ बहिनी चंपा, सही कहत हो, बड़ी महुआ चुआ है। अरे मोटका जिज्जी, हमें लागत है कि गोहूँ अभी काटत है कि कहाँ गई, देखात नाहीं है। लाओ हाली हाली बीन ले चला जाए। और मोटका जिज्जी के तो खेतवा में बड़ी महुआ चुअत है, के जाने कितन के महुआ चुअत है। हमरे सबके पेड़वा लागत तो हाली महुआ चुअत है। दिन भर बीना करो कहूँ एक टोकरी रहत है, और ये खाली मारे महुआ के बिछावा है। लाओ हाली हाली बीन लेन जाए सभे। हाँ ललका बहिनी, हाली हाली बीने रहे हो, बड़की जिज्जी आवे न पावे, ओकरे पहिले बीन लियो एक टोकरी। हाँ चंपा बहिनी, हाली हाली बीने हन, तू बीने रहो। अरे चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए, बड़की जिज्जी के महुआ चोराई लिया जाए, बड़की जिज्जी के महुआ चोराई लिया जाए, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए, बड़की जिज्जी के महुआ चोराई लिया जाए। अरे बेच लिया जाए हो, बेच लिया जाए, बड़की जिज्जी के महुआ बेच लिया जाए। पैसा मिल जाए हो, पैसा मिल जाए, वही के साड़ी बेसाई लिया जाए, बड़की जिज्जी के महुआ बेच लिया जाए। अरे बहिनी ललका, अरे तू तो दादा पूरा खेतवा उनके बेच डारबो। अरे थोड़े बहुत बेचवा और धइल हो ठोकवा ओकवा खाए खातिर। अरे नाही हो चंपा बहिनी, कुल नाई बेचब। एक धुनकी भर के धरे हन, पहिले परोइया हुआ है वो, तब परोइया वाला बेच देबे, असा वाला धरे रहबे। ठीक है बहिनी, हाली हाली बीन लियो, नहीं तो कहूँ बड़की जिज्जी आ जाई तो बहुत हो जाई। अरे हे चंपा बहिनी, अरे बीन भई हो तो चलो भाग चलो, नहीं बड़की जिज्जी कहूँ आई जइहैं तो पकड़ जावा जाई रंगे हाथ बहिनी, तो हमार सबके बड़ी बेइज्जती होई। जानत ही बड़की जिज्जी के घर घर बतइहैं जाए जाए के, तो हमार सबके बड़ी बेइज्जती होई। चलो भाग चलो। हाँ ललका बहिनी, चलो भाग चलो, सही कहते, नहीं बेइज्जती हो जाई, जइहैं बूढ़ा बूढ़ो सबसे कहिहैं तो कहिहैं बड़ी चोट्टिन पतोहिया है हमारी। चलो भाग चलो, तब फिर जब संझा का आवा जाई न रहिहैं तब फिर बीन लिया जाई। भैया बाबू आप लोग, बहिनी कोई बतायो ना बड़की जिज्जी से कि चंपा और ललका बहिनी बीन ले गई पूरा महुआ, कोई बतायो ना। ठीक है बहिनी, आप लोग का कमीशन हम मिल जाई, दे देबे हम, लेकिन कोई बतायो ना, नहीं बड़की जिज्जी हमार सबके झोंटवा पकड़ पकड़ मेरिहैं, मरिहैं, बहुत मारत हैं। एक बार बहिनी हाथ जोड़ के सबे कोई बतायो ना, हम चोराए लेके जाइत है। अब बहिनी खाए वान है, अब डकार आएला, ढेर कुल खाए लिहन। का करे बहिनी, भुखान रहन, गयन त टमाटर के तनी चटनी पीसन और रोटी बनायन, खूब बढ़िया से नी खायन बहिनी, का करे, भूख लाग रहा। अरे भूखे लाग रहे तो चाहे जौन सूखा रूख मिले तौनो खाए जात है। अरे बहिनी दादा, ई हमार महुआ कुल किया बीन लई गए? ई तो बहुत कमई महुआ बचा। अबहीं एक घंटा पहिले आए ना, बड़ी महुआ परा रहा, हम गएन कि लाओ जाई खाए पियाई तब आई तब बीनी। ई कमन भतार काटी चोट्टिनिया उ बीन लई गए? जौन एक नास निर्वंश होई जाए, ओकर वंश ना चले। कमन भतार काटी चोट्टिनिया चोराइस ई हमार महुआ? जवन महुआ चोराइस उहै हमार भतरा काटी, ओकरे मूड़े मोट मोट ढीला ऊपर है। भतार काटौ नहीं कहे, हमार महुआ चोराए लई गई हैं। के जानी कौने के रे आँखी दीदा खूटा परा रहा, हमार महुआ चोराए लई गई हैं। अरे हमरे आँखी सामने चोरौती भतार काटौ, तो तहार अखिया निकार लेइत हम। पकड़ पकड़ के झोंटवा ही निमोर देइत, मरी जाती भतारा काटौ, हमार महुआ चोराए लई गई, तहार नास निर्वंश होई जाए। बतावा बहिनी, अबहिन हम गयन है तोहरे सभे देखतई हू बहिनी, अबही गयन है भूख लाग रहा, गयन है टमाटर का चटनी पीसन है, हाली हाली रोटी दू ठो मोटी धमकिया रोटी बनाए के, अब वही धमकिया रोटी और टमाटर का चटनी हाली हाली खाए के दौरी चली आए। बतावा हाल, अतनी घंटा में हमार कौनो महुआ भतरा काटिन बीन लइ गई, एकरे दीदा नाई डर लाग। बतावा हाल, कौने बीन लइ गई, कौने नाई डर लाग। ये तू भतार काटो नहीं के हमरे समनवा आओ, चले आओ चट्टिनिया, तहार जुल्फिया पकड़ मुखा दे चट्टिनिया, ये चट्टिनिया, चट्टिनिया भतार काटी कौन बीनी से ये चट्टिनिया। बतावा हाल बहिनी, गरीबी महिया आटा गील होत है। अबहीं हमार कौनो चप्पल चोराए ले गई ही। आई बुढ़िया नाय आवत ही, बुढ़िया अपने बहिन खिया गई ही, नाय कहत ही तनी घर दुआर देखा करी, तनी बगिया फुलवारी देखा करी। बगिया में रहो तो घरे चोराए लिया है कुछ ना कुछ कोई, और जब घरे जाओ तो बगिया में हिया महुआ बीन डारी है, ये भतरा काटी नहीं कहे। अब बूढ़ा ही पहुना ईब करत ही, यही साइत सोरहो काम रहा है। देखो, गोहूँ काटे लायक होइगा, महुआ चुअत है, का का करी, का का ना करी। मरसेधू तो जौन पाई गयन है कि अब काव कही, दिन भर यहर वहर, यहर वहर घूमत टारत है, कौनो काम नाई करत है। अब बताओ बहिनी, दुइ पैसे के धंधा है महुआ के, यही साइत चुअत है। अब पूरा महुआ हमार के आने के सिरिज ले गए, बीन ले गए, भतार काटो, उनके अटाई ना चोर आवे, चोराए ले जाए हमार महुआ। बतावा, जो चोराए ले गए हो, जगह चोरी हो जाए जगह घरे। भैया बहिनी, आपन लोग देखी हो, कोई तो बताई दियो के चोरावा है। अरे जौन चोराई सो हमें बताई दियो भैया बाबू, जौने कहिया हमी यस गिराए गिराए के मारी लातन मुका, लातन मुका कि उनके छट्ठी के दूध दादा आ जाए। भैया बाबू कोई बताई दियो, जे जानत हो भैया बाबू कि के चोरावा है तो कमेंट में लिख के बतायो भैया बाबू कि के चोरावा है, जेकरे घरे हम जाए के झगड़ा करब।